ठंडी लागत, का लड़को ना लागत है, जब भेज दी पकड़ चला बिदा। बुढ़वा चारे नहीं का कर बिना भेजे। ये सिखाया है तुम्हें रे? हाँ, अब तोके नींद से लेके बड़ा तक सब गरियाए, तो चलिए सहुरो बा। भुतरा वाले नहीं देखे बुढ़वा काले, तो शरम ना लागत। अरे। रे राम, रे राम, भगवान के ई त घामव न कइ रहा है। अरे राम रे, का रे रोलिया, ई बैठ के तै बोकरी खियावत है, चरावै ना जाए के रे? आय, बोल। पुलाऊ नहीं तो तोके ना देखा तो पुला लात होई गया। पुला बदली गेल ले, तब आओ, पानी बरसे, तब आओ। कहाँ पानी? तोहर दानी आई बता रहे तो है कि पानी बरसे, आय करे? हाँ, तो कल दिन हम आई थे ना तो होई था। का? माई तोर चराए बोकरी? आय? हाँ। अरे राम रे राम, करे तोर माई यही सिखावत है तैके, बोले बिना तोर सिखावत है तोर मम्मी, आय? हाँ। अरे राम रे राम, मतलब भाग जाए ना, धो दिया गरियम दा। तै हमरे गोजी गानी हमरे डलबे रे? हाँ। तै तू सरऊ हमर पोता होय के तू हमरे गानी में गोजी डलबा? हाँ? हाँ। हाँ, हाँ, बोलबा? करे, ये तोर मम्मी सिखाए हो तैके? हाँ। ये सिखाए हो दादा गानी में गोजी डाले? अबे बकरिया मारे तो भाग जाइबा। बोकरिया ना मारे, तो धन ले जाता है, उ छोटकी चरा और रोलिया ई ले जाए बड़की चरावे। चल। ये बैठ बैठ खाली खियाई हैं। छोड़ जल्दी लेके जो चराओ। और चल थे तोरे मम्मी से मिलत है, अब हने तई के जवन ये सहूर सिखाए हैं, गोजी में गानी में डाल दे, हाँ? अब वहाँ चल थे, वन्ने बतावत है हम। ले जा जल्दी चरावा कुल मिला। हम जाते घरे, अब वहाँ बतावत है, रुक जा। जैसे बकरी छोड़ते रहे, चल घरे, इतना ठंडी में जैसे बकरी चरावे। माँ, बोतली वाला बुढ़वा ने कहे था। तो ऐसे गरिया जी बुढ़वा से रहता हूँ, माँ, चल घरे, इतना ठंडी में जैसे बकरी चरावे। चल, चल, घरे, चल, चल। गोरू ना खइहे, अच्छा बताओ, हाँ? यह मनई खाए के मिलता ही ना, इतना कोहरा पानी ठंडी पड़ता, भैंसी कहाँ से जाए लिया खियावे? अरे तो ओके जवन भूसा उसा है, दर्रा भूसी नाई सान के खियाई सकत है तुन्हरे? हाँ? भूसा खाली एक झउआ रहा, कुल चुग गा। कुल चुग गा, अब भाई पूरा घर भरा है, तोहे चुग गा। तोहार सबके तो हाथ पानी में जाबे न करे, उहाँ छेड़ बांधी है और तू सब यहाँ बैठी हो, हाँ? तू कहाँ गई रे? नीमी पाती काट के धरा हो ना भैंसी के। भैंसी के नाई, बोकरी खात रहा, उहे रोलिया और उ ऐसवा खियावत रहे। बोकरिया अपने में पाती धरा हौ। हे भगवान, तो उन्हन खइहे ना? आय? तो उन्हन जिन खाए अब, समझा? गोजी ले घूमत हा, जाए चराए नाई पावत हा बोकरी के। हम बुढ़ाई बेरी जाई चरावे रे, आय? नहीं, हम पतो हो जाई छेड़ चरावे। हाँ, पतो। ए बुढ़ऊ, तोहे ठंडी लागत, का लड़को ना लागत है, जब भेज दी पकड़ चला बिदा। बुढ़वा चारे नहीं का कर बिना भेजे। ये सिखाया है तुम्हें रे? हाँ, अब तोके नींद से लेके बड़ा तक सब गरियाए, तो चलिए सहुरो बा। भुतरा वाले नहीं देखे बुढ़वा काले, तोके शरम ना लागत। अले थाले हम मैं थलम का है, तू इहे कुल सिखाए है तेरे एके? हाँ, ऐसे बोल जात रे? बोलवा काला नहीं तो शरम ना लागत। जौन ना नहीं पैदा कर दू। अले तो थलाऊ हम कहाँ दम, हम कहाँ जाते भाई? करे हत्ती भरे खे, इतना गाड़ी कहाँ सीखे है रे? हाँ? तोहरा सीखे था। हमार कवन सीखे थे रे? तू ना गई तो गाँव में कुल लड़कन के हमेशा। हाँ, भाई, तोहरा सीखे है। जो, जो, जो चराओ ते बोकरी, जो। कहाँ जाए, जाए बकरी? इतने ठंडी में कहाँ जाए? खूब गरिया, खूब, हम जाते हैं। अच्छा गरियाई है, तो भाई तुम मरबो करब भाई, समझो गरियाई है खूब। अरे, गारी देवा जिन कर, समझे? जो अबे, मुझे मारो। ताई और ई जो दोनों मिला बोकरी चराओ, जो, जो। बकरी सकरी चला, तो जाए खुद जा चलाई जावा। इतना ठंडी में जाए, वही ना चलावे। तू बोकरिया ओकरिया ना खाई है रे? हाँ, तो जा खियावा। हाँ? रखे आ जा, खिया, चल। हाँ, एक कढ़ैया अपना खाबू खाली। हाँ, तो खाब ना का, तू ही खाबा, काहे के खरिया? हाँ? एक बार चलाई खाई। ना ही रहा, चला, चल। ए भगवान, इन्हन का बताई अब, यह बुढ़ियो पता नहीं कहाँ चली गई, इन्हन ना चराई है। हम मैं का करे, हम चलते ही बैठे, जाए दे। ठंडी लागत है नहीं सबके, मरई चाहे वैसे खाए चाहे जिन खाए, हमसे का मतलब है। या साड़ी लुग्गा यहाँ धई देइहैं, यहाँ धई देइहैं, पता नहीं केथा बिना। हमरे खटियो लिया लिया कुल धई दे हैं। बाप रे बाप, का बताई हम इन्हन के काम। का रे, कहाँ घूमत है तै? कहाँ घूमत है? बैठ, पहले बैठ। बैठ। तू हमार सड़िया धत के हर बार फेंक दे। तोर है ई, कोन्हन के हो गई? हमार हो गई। बैठ, पहले बतावत है, बैठ, बैठ। पानी बरस रहा, चुआ रहा, भीज गया, हम फैला रही खटिया, तनका घाम ना। पहले बैठ, हम बतावत है, पहले बैठ, भैंस गोरू खइहैं न रे, आय? काहे के ना खइहैं भैंस गोरू? तो तोर दूनो पतोह जवन हईन, एक्कौ जात ना हईन, न भैंसी के डाले जात हईन कोयर, न बोकरी चरावे जात हईन, दू ठे नन्ही नन्ही लड़का हन, उहू के सिखाए हन, उ भोथली वाला, भोथली वाला कहीं गरियावत हउ, बताओ। ठीक कहत रहा उ। का ठीक है कहत रहा रे? हाँ, जवन इतना बड़ा पैदा भा, तब से गरिये चालू करे है, तो कहाँ जाए, कनवे में ओकरे घुसे, कतौ फरके चला जाए। हम का ओके, हम सिखावत रहे ओके रे? ओके ना सिखावत रहे, दूसरे के गारी देत है, तू सुनत ना हो। अरे राम, अरे राम, का बताई हम, ओके बिना सिखाए के ना गारी दे, ओकर मम्मी सिखाए हो ओके। ओकर मम्मी ना सिखा, तोहार जितनी गारी तू दूसरे के दे है, वो कुल सुने है, वो सुने है, वो कहा। का बताई, अच्छा छोड़ उ कुल, अच्छा बताओ, दूनो मिला उधर बैठ के आराम करिहैं, भैंस गोरू ना खइहैं? हाँ? ना चूल्ही बर्तन करिन, खाना बनाइन है, सबके खियान पियान, फिर माजिन धोइन, तो तू गोजी लेके यहाँ वहाँ टहरत है, इतना तू ना कह सकत है? ते हाँ, तो तोहार ये के, ये बतिये रे। दादी परे, यहाँ तो तीन तिराए है, या तो और गलीवा कौन आए? और आधो बार तीन तिराए है, दादी के बगैचा में चिल्लाया। हम बताई परे, यहाँ तीन तिराए, बताई देते। आधो बार यहाँ तीन तिराए। देखत है कैसे बोलत है, देखत है। बहुत बढ़िया कहा था, उ पढ़े लिखे तोहार बोकरी चरावे जाए। इहे तो तोहू चाहत हौ ना कि बुढ़वा अकेले गान मरावे, हाँ? तू सब बैठी रही यहाँ। बोकरिया चरा तो करे तो अच्छा रहे। हाँ, तो हम आई जात है, चरावत है ना। हाँ, तो हम आई चरावत है। लेके जात है, वहीं बेच बाची ना सही रहे। अब बेच ना बा, और बढ़िया रहे, और केवाड़ी बंद करके बिटिया पतोह खइहे रहिहे। हाँ, उहे तो तूहू चाहत हऊ। तू खुद चाहत है। हाँ, बुढ़ैया ऐसे पार हो जाए तो और बैठे बैठे। जवन खनवा आवत कहाँ से आए? बड़का मनी ऑर्डर तोहर बेटवा लोग भेज देत हैं ना। बेटवा हमार भेजी है ना। भेजी है ना, तो हमरे कपारे पर, हमरे सीना पर चढ़े बिना रखे हो भैंसिया गोरुआ। तो उसे खाली देख ही ना जात। ये अपने पतोहू के लेके चाटा ही, चाटा। पतोहू के तो लेके चाटबे करब। हाँ, चाटा तब हुई। करत हन तो चाटब न, तब का तोहे लेके चाटब? हाँ, चाटा।